गुरुदेव लंगड़दास की जय। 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 जय गुरुदेव। प्रणाम गुरुदेव। ई का होत रे? हैं? जब हमार नाम लंगड़दास हौ, त किताब में तूने लंगड़दास कहत है? गुरुदेव, गुरुदेव, हाँ, हमसे लंगड़दासे कहत रहे, आपके सुने में फेर भय होए। हाँ गुरुदेव, हमने लंगड़दासे कहत रहे। और तूने करत का रहे? हमने करब का? आपके परम भक्त है, आपकी पूजा करत रहे गुरुदेव। पूजा? हाँ। कैसन पूजा? अरे गुरुदेव, जैसे सब भोलेनाथ के परम भक्त रहत है, उनके लिंग के पूजा करत है, वैसे हमने तोहार परम भक्त है, तोहरे करत रहे। हमरे के था के? हाँ, ओहिने देखो गुरुदेव। ये क्या हो रे? गुरुदेव, ये आपके है। ये तो सरवा कुछ ज्यादा ही हैवी है। नाही गुरुदेव, एकदम परफेक्ट बा। वही दिनवा जब तू सुता रहा ना, हवा चलत रहा, तोहार लुंगिया उड़त रही, हम देखे रहे गुरुदेव। ये कुल देखत है का सारे? हैं? जब हम सुता रहे तो नहीं ये कुल देखत का? गुरुदेव, कौनो गलती हुई का? कौनो गलती नाहीं भई बाटे। तोहने हमार परम भक्त है, तोहने चाहे जैसे पूजा कर सकत है। ठीक गुरुदेव। लेकिन एक बात सुन। हाँ। आज उ दिन आइ गया, जौने क हमें बरसों से इंतजार रहा। कवन दिन गुरुदेव? आज अमावस्या है। नहीं गुरुदेव, आज अमावस्या हो गई। देखा था, कहता पटाखी फटाका क आवाज सुनाता ना, फटके क आवाज आवता ना बाटे, अमावस्या बाटे। चाप करवा दे गड़िया, कहीं जिगरा निकल गया सरऊ। ऊ अमावस्या नाहीं सारे। गुरुदेव। ऊ अमावस्या, जौने क हमें बरसों से, सालों से इंतजार रहा। ई अमावस्या बदे हम एक एक दिन गिन के काटे हैं। और सुन, आज के दिन नाग नागिन बाहरे निकलही और रोमांस करही। का जी गुरुदेव, हमने रोमांस देखब का हुआँ? देखबे, जरूर देखबे बच्चा। जब नाग नागिन सट के हटिहीं, तब तू दोनों जने सट ली। गुरुदेव। अरे सारे, चाप दे वहाँ ठोकरवा था, गड़िया कहीं जिगरा निकल जाए। चले गुरुदेव। सुन पहले ध्यान से। हाँ, ध्यान से, ध्यान सुन, ध्यान से दे परी। आज अमावस्या है और बरसों के इंतजार से ई दिन आ है। हाँ। आज के दिन इच्छाधारी नाग नागिन कुल बाहरे निकलही, रोमांस करही, और हम्मे का करे खाओ? उन्होंने पकड़ ले। पकड़ का करबा गुरुदेव? नागमणि निकालब, नागमणि। नागमणि ले निकाल का करबा गुरुदेव? तोरे गड़िया में डालब। अरे बकलोल सारे, नागमणि निकाले के बाद ई दुनिया का हम सबसे शक्तिशाली आदमी बन जाब, सबसे शक्तिशाली आदमी। लेकिन गुरुदेव, एक बात रही। कौन बात रे? जब तू यहाँ से कतौ जात हमने के छोड़ के न गुरुदेव, हमने के मन दीदा एकदम ना लगत, हमने के छोड़ के मत जावा करा गुरुदेव। चल, अब टेंशन जिन ले, अब तोन्ने के छोड़ के हम ना जाब। धन्यवाद गुरुदेव। अब तोन्ने हमरे साथे चौबीसों घंटा रहबे। धन्यवाद, धन्यवाद। हाँ, लेकिन चल। गुरुदेव, हमरी ना समझ में आए एक बात। अगर तू नागमणि पाई जाबा, तू शक्तिशाली बन जाबा, का तोर संगे संगे हम ना शक्तिशाली बन जाब का? तोने भिखारी हो जाबे, भिखारी, कटोरा लेके भीख मांगबे। ए भगवान के नाम पे दे दे बाबा, अल्लाह के नाम पे दे दे बाबा। अरे बकलोल सारे, जब तोर गुरुदेव शक्तिशाली होई, तो तोने शक्तिशाली ना होबे? हाँ? ई बात तो सही कह। तोने ना शक्तिशाली हो जाबे, और जेके देख लेबे ना, उ भक से नहीं भसम हो जाए, कोयला की ना एकदम जल के राख हो जाए। अच्छा। समझे? हाँ। ऐसे रखा। और चल, चल जल्दी से इच्छाधारी नाग नागिन पकड़े खाओ। जय गुरुदेव अमरीश पुरी। जय गुरुदेव लंगड़दास की। जय गुरुदेव लंगड़दास की। जय गुरुदेव लंगड़दास की। जय गुरुदेव लंगड़दास की। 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 कहाँ थे गुरुदेव? नगवा नगिनिया कहाँ बाटेन? हे जेबवा में, निकाल ले। जेबवा में। चोर कर सारे। हमें का पता नगवा नगिनिया कहाँ है? हेरे बदे नहीं कराई हमने ना। अरे गुरुदेव, कतौ न कतौ त होबे करियो उन्होंने ना। हाँ। कतौ न कतौ तो होबे करी, कतौ न कतौ तो होबे करी, कतौ न कतौ होबे करी। कहाँ होही? चपका होही, रोमांस करत होही, चुम्मी चुम्मा करत होही, लेकिन उन्हें सबे के ई ना पता बा कि अमरीश पुरी गुरुदेव के चेला है, अमरीश पुरी गुरुदेव के चेला। पकड़ब आज, मूड़ी धई के ऐंठ देब, अउ हट देनी नागमणि निकाल लेब। हे गुरुदेव, कैसे हेरबा उन्होंने की? गाड़ी से हेरब। चल, सारे नहीं के। हाथे घोड़े से हेरब, आँखी से हेरब, निकुरा से हेरब, मुँहे से हेरब, और कैसे हेरब? निकुरा से? सुन, हम जैसे जैसे कहत हई, वैसे वैसे तोने कर। ठीक बा ना? है गुरुजी। ठीक है, हाँ। ठीक, ठीक। और एक्कौ परसेंट तोने लड़वाही करे, हाँ, ठीक। तो मारब त्रिशूल घच दे हाली है। ठीक। देख कैसे हम हेरत हई। हाँ, ठीक, हेरा, हेरा। नगवा नगिनिया है रे। ए नगवा नगिनिया, नगड़िनिया है रे। ए नगड़न नवासा रे, नगड़न देवा है रे। ये क्या है रे? कहा थे गुरुदेव, अगर ऐसे हेरबा त उन्हाने अगर चपकी चपका रही है ना, ये कर रहे, उठ भाग जाइए उन्हाने। तनी चिल्लाई, कम चिल्लाई। शाबाश चेला, शाबाश। पहली बार तो समझदारी वाली बात बोले है। सही बात। अगर हम चिल्लाब त टप टपा टप करत रही और छोड़ी भाग लेही। हाँ, ये। हैं? चुप्पे चुप्पे हेरिए। हाँ, ठीक, चुप्पे ठीक। चुप्पे। धीरे धीरे चल, कोई सुन ना ले, सुन ना ले, कोई सुन ना। अरे भाई हो, ठेल दे सारे, हमरे चुतरा म घाव लग गए, मोरे बापाई। गुरुदेव। चापा में सराउ लगे ने, तोहरा सबे गाड़ी से निकरे आज। और लोग। गुरुदेव, गुरुदेव, गुरुदेव। यहाँ आओ सारे। गाड़ आगे कर, गाड़ी मारब। अगर हाथ आगे करबे, हाथ टूट जाए, खट से निकाले मारे के। अरे गुरुदेव। अरे गुरुदेव। अरे, अरे गुरुदेव। गुरुदेव, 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 गुरुदेव। ये क्या हो रे? बहुत बड़ी गलती होई गुरुदेव, अब ऐसन गलती कबो न होए। हाँ गुरुदेव। ऐसन गलती न होए। अब ऐसन गलती कबो न होए। हाँ, तो बचवा अगर दोबारा ऐसन गलती कर दिहे ने, तो निहुराई खइहे डाल के ना सर्विसिंग कर दे। चोर सारे नहीं ते। कहत है गुरुदेव, ज्यादा तेज घाव ना लगा रहा। बहुत तेज घाव लग गा सारे। तोने जब ठेला में ना हच से जब गिरे ने, तो ऐसा लगा हमार हड्डिया पसलिया और अंदर चली गई। लेकिन जब तोने मारे लागे ना दौड़ाई दौड़ाई, कुल सेट होई फटाफट, कुल सेट, सेट होई। एकदम सटासट सेट होई। गुरुदेव, सेट। एक ठे बात बताई। जब से आई है बात बतावा, बतावा। देखा गुरुदेव, अब सोझ अंगुरी से घीव ना निकरे, अब अंगुरी टेढ़ करे के पड़ी। टेढ़ करे के पड़े? हाँ। हैं? हाँ। टेढ़ करे के पड़े। ऐसे, ऐसे टेढ़ करे के पड़े। यहाँ घीव निकारे आई है? हैं? यहाँ घीव निकारे आई है, सरऊ तहार माई माठा मारे हईन कि दही जमाए हईन कि साढ़ी जमाए हईन? यहाँ माठा मारे, यहाँ घीव निकारत है। गुरुदेव, हमार पूरा बात तो सुना ना। एक काम करे, सुना ले तू, हम सुनत है, एकदम शांत हो, चला, ध्यान मस्त हो गया, चला, सुना। सुना ले, सुना, सुना। देखा गुरुदेव, अभी चुप्पी चुप्पा से ना नाग नागिन न मिली है, अब बजावे के पड़ी। हाँ, अब बजावे के पड़े, बजावे के पड़े, बजावे के पड़े। अब बजावे के पड़े। हाँ, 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 सही कहते थे, ऐसे बोले के चाहे गुरुदेव, बजावे के पड़े ने। अब बजावे के पड़े। सही कहते थे। अब सोझ अंगुरी से घीव ना निकाले। ना निकले। अब अंगुरी टेढ़ कर डाला, अब हाथ से तनी खींच ले। हाँ गुरुदेव। अब बजाइब, अब जो हाँ होही ने, एकदम नाचत के यहीं कट, कट, कट। जय गुरुदेव अमरीशपुरी। गुरुदेव लंगड़ेश की जय। हाँ। अरे गुरुदेव, ई ना कहे बजावे के। तब का बजाई सारे जंगले में? हाँ? का बजाई जंगले में? गुरुदेव, मतलब ई बजावा, ई बजावा। ओकर व्यवस्था जंगले में न होई पाए। अरे का गुरुदेव, तहूँ कबो काल अंड बंड सोच लेता। मतलब गुरुदेव, बीन बजावा, बीन। हाँ गुरुदेव। का कहा चेला, फिर से कहा था? गुरुदेव, बीन बजावा, बीन। हाँ। बीन। हाँ। बीन। सरवा हम भुलाइ गए रहे। हाँ। अमरीशपुरी गुरुदेव नगीना में बीन बजावत रहे ना। का गुरुदेव, कभी काल धोखैती कइ दिए थे ना, पहिले ही बताइ दिए रहा होता, अब तक बिनिया बजाए के नगवा नगिनिया में पकड़ ले रहा होई। हाँ, कौनो बात नहीं। बजा गुरुदेव, बजा, बजा। लेटे ध्यान धराया ना, कौनो बात नहीं। अब बीन बजाइब, अब बीन बजाइब, चाहे जौने बीनी में घुसुरा होही, अब हाथ चटनी निकल जाही। गुरुदेव, आपन वाली बीन फटाक से नहीं हमें भेज देता, आपन वाली बीन भेजे और अपने मरलहवा चेला वाली बीन भेजे। जय गुरुदेव अमरीशपुरी। गुरुदेव अमरीशपुरी वाली बीन। चला। एक और मंगाई। गुरुदेव, अपने चेलवा वाली भेजा। जय गुरुदेव अमरीशपुरी। ले चेलवा, और बजाओ चाप के। जहाँ जहाँ इच्छाधारी नाग नागिन होई, कुल भागत के ही। सही कहते। चल। का चेला? का गुरुदेव? ई कौनो खिलौना उलौना का जौने के चपकाए है? गुरुदेव, ई देखे में बहुत निक लागत बाटे। देखे में निक लागत ने? हाँ। जब डाल देब ने, तब और निक लागे लागी। समझे? ते कहते तो बजावा। अच्छा, गुरुदेव, के बजाई? सारे नहीं तो बीन ले को के जौना चपकाए हैं, बजाओ। चेला! जी गुरुदेव। वाह देख, वाह। वा देख इच्छाधारी नाग। अरे। आवत बाटे, हिलावत, हिलावत। बचाओ, बचाओ, बचाओ। आवत, आवत। चला, चला। बंद। जी गुरुदेव। इच्छाधारी नाग हमने कब्जे में आई है। एक नाई, दू दू ठे। अब मदहोश होइ गया ई बीन के धुन सुन के। अब नागमणि निकाला बेकर। इच्छाधारी नाग। का था चेलवा? हाँ गुरुदेव। इच्छाधारी नगवा मनई कि नाहीं हो रे? सही कहा थे। हे गुरुदेव। सही कहा थे। कहा थी भाई, ये केचुल ना छोड़े का? एकदम हमने मतिन लगता। हमहूँ लागत केचुल छोड़े रहता, उज्जर रहता ही ना। हाँ। पोछिए का ना दिखात रे। पोछिए, पोछे लोग। पोछे हमने का मतलब? ए, मड़ी निकाल रे। ए नगवा। मड़ी निकाल, मड़ी। मड़ी निकाल। निकाल सारे, निकाल। तै के मदहोश कइ दे बीन बजवाई के। मड़ी निकाल। का गुरुदेव? हम तो कहते चेला ने। हाँ। नांग मड़िवा निकाले बदे, एकर गड़िया ऊपरा कर दी, मुड़िया नीचवा। अब टंगिया पकड़ झकझकाई दे, नांग मड़िवा मुँह से फेंक दे। नहीं गुरुदेव। हाँ। हमें लागत ने नागमणि सारी जेबा में ले होए, एकर जेबा से करा कुल त निकले। नागमणि जेबा में ले होए? हाँ। बार चेला बा। नाही गुरुदेव, हे गुरुदेव, हम बताई ना, हई बिनिया ने, एकरे पिछोरवा हलावा, मुहवा कहीं फेंक दे। हाँ, तो वह बात तोहरा पिछोरवा में हलाई, तोहरा मुहवा फेंक देवा। पगले सारे, तू ना निकल देंगे, बढ़िया बुद्धि बताओ, फेंक देंगे, सारे बकलोल हो जात। ए, ए नगवा। नागमणि क्या सारे, नागमणि निकाल। हे गुरुदेव, ऐसे का पूछत है? एक नागमणि झरी होए, ओसे पूछा, ओसे पूछा, उ नागमणि ले होए। नागमणि? हाँ। नागमणि झरत का रे? का पता लगे नागमणि झरी होए। झरी होए, दौड़े धूपे में। हाँ। ओसे पूछा। तनी दूर रहो सारे, वहाँ डस लेने तो वहाँ चबाई जाबे। ठीक, ठीक गुरुदेव, ठीक, ठीक। गुरुदेव, हमारे इमरजेंसी में कह दिए शक्ति क्यों नहीं काम करत? ए नगवा, अरे ए, ए नगवा, नागमणि निकाल सारे, नागमणि निकाल। कई दांत बता के रे? इतना बीन बजवाए ससुर नाचा भाई जोनो सब शाम की मस्तिया ना। नागमणि दे, नागमणि, नागमणि दे। नागमणि दे, नागमणि दे। देखत का है, नागमणि निकाल सारे। अरे निकलता कैसे सारे मतुआन है। इतना सुस्त इच्छाधारी नाग वतन पहली बार हम जाने हैं। निकाल सारे जल्दी निकाल। नागमणि, नागमणि छोटकी ना, बड़की नागमणि है। निकाल। निकाला भैया। निकाल, निकाल, निकाल। अरे गुरुदेव, इतनी बड़ी नागमणि। सोचत का गुरुदेव, अब नागमणि मिल गई ने। अरे, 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 हे गुरुदेव, नागमणि बस सर कुल पिए जात बाटे, देखा, देखा, हे, नागमणि जात, हे, हे। हट, हट, साले के। का बा गुरुदेव, नागमणि पिए भाव न मिले कुछ। अरे, नागमणि ना है सारे। ई दारू, अब दारू, तुमने बीन बजा, हमने नाचा। ए, बीन बजाओ रे। ए, सरवा, हमसे बड़ा बकचोदी दुनिया में केहू बा नाई। ये सारे है ना नाग नाई है, एक नंबर शराबी है, शराबी। है जे, जे जीभ लपकावत रहन सारे, हम कही है ना इच्छाधारी नाग होई ही। तुमने बीन बजा, हमने नाचा। नचबे? हाँ, हमने नाचा। तुन्हन हमार समय खराब करे है। तोन्हन का हम जादू मार देब। तोन्हन 6 महीना तक यहीं बेहोश पड़ा रहबे। 6 महीना तक। जाओ, हमने नाचे। तन्ने हमार समय नुकसान करे है। हाँ। कुल दारू तोरे गाड़ी में घुस जाए सारे। मजा करा सार लोग। कहा थे गुरुदेव, इन्हाने 6 महीना बिदा बेहोश कइ दा, का पता लगे इन्हें 6 महीने तक यहाँ रही हैं। 6 महीना तक दारू पचावइ ये। जवन पिए है ना इतना दिन तक, 6 महीना तक दारू पचावइ, दारू वाली आदतियो छूट जाए। सही कहा। चल, चल गुरुदेव, हमने जा, जा सार लोग, अपने डर चला। नाक बना रहा है ना, डेढ़ा आके तोरे से गाड़ी में घुसे। घुसत गए। थू, थू, चला, चला। अरे छोड़ी आई जल्दी से टाटा ए राजा, छोड़ी आई जल्दी से टाटा ए राजा, चाटता जवानी तेल चाटा ए राजा, चाटता जवानी तेल चाटा ए राजा, चाटता जवानी तेल चाटा ए राजा। का चेला, बड़ा बढ़िया गला बा तहार राजू। चलता ना आर्यन शर्मा के यहाँ तुम्हें गवाए दे। भुलाई गए का रे? हैं? भुलाई गए, देखत है ना? नोकीला बा गच दे हले। एक सारे शराबी दिमाग खराब कर ले ना, चाटर जवानी करत हैं। खाली सरवा अगर जीभ न लपलपाए होते तो हम जान ही होइत, लेकिन जीभ लपका से हम सोची इच्छाधारी ना आ गए सरवा, और टेढ़ होत होत चला आए। नाच दे सरवा, कमरियो जौन है दुखई लगी। अरे बप्पा रे बप्पा, लेकिन गुरुदेव तू बहुत बड़ी गलती कइ दे है। का बरे? उन्हाने ठर्रहिया दारू ले रहे 70 वाली, अगर एक पैक मार दिया गया उतने थकाई कम लागत। और दिन भर में 20-25 नाग पकड़ ले हमसे। वाह रे चेला वाह, एक नंबर का बात कहा चेला तू, एक नंबर। दरुइया मंगाई दे, पीबे? नहीं गुरुदेव। नहीं मंगाई दे, पी ले। नहीं, रह जाए। मंगाई दे, पी ले। नहीं गुरुदेव, नहीं, नहीं। मंगाई दे, पी। नहीं गुरुदेव, रह जाए दे। चापा ढोला देगा भाई, उज्जर हो जाबे। दारू पी ही। चोरकट। हे गुरुदेव, कहा थे जल्दी से यहाँ से निकरा, अब आज संध्या हो जाए ना, एक्का नाग नागिन ना मिल पइहैं। ए! ऐसा हो नहीं सकत। आज इच्छाधारी नाग नागिन पकड़ब हम, चाहे जौने बिली में घुसुरी रहे, चाहे जौने कोफ्ते में रहे, पकड़ब, मूड़ी धइक चाप के आइर देब करकराई के, और मड़ी धइक निकाल लेब। हाँ? जय गुरुदेव अमरीशपुरी। जय गुरुदेव लंगड़दास की। जय। जय गुरुदेव लंगड़दास की। बीन बजाओ, बीन बजाओ, चल। चला! जी गुरुदेव। ये क्या हो रे? हाँ? तोन्ने कैसे बीन बजावत था सारे? अब कैसे बजाए गुरुदेव, बजावत थे ने। अरे तोन्ने कैसे बजावत था? अब तक ढंग से बजावत था, इच्छाधारी नाग नागिन एकदम गांड हिलावत के चला आए होते। एक काम कर, पकड़ के दे मैं। अब देख, इच्छाधारी नाग नागिन चाहे जहाँ होई, हमरे बीन की धुन से एकदम लप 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 करत भागत। खाली देख सारे, और ध्यान से देखे, पता लगा हम आगे आगे बजावत है, पीछे से गाड़ी में काट ले। ठीक बने? हाँ, बजाओ रे, बजाओ। का बा गुरुदेव? अब इच्छाधारी नाग नागिन ऐसे ना मनही। अब एकर व्यवस्था करे के पड़े। कौन व्यवस्था गुरुदेव? अब गुरुदेव के बुलाइब, गुरुदेव अमरीश पुरी के, ओनहीं बुलाइब। अब पूछब, गुरुदेव, आज अमावस्या हौ और पूरा दिन बीन बजावत है, लेकिन इच्छाधारी नाग नागिन का उन्हन पोछियो तक नाहीं देखान। कौन इच्छाधारी नाग नागिन? अरे गुरुदेव, अगर आज इच्छाधारी नाग नागिन नाहीं मिल जाए ना, तो ये दोनों चेला के मार के गांड लाल कइ। गुस्से में बोले थे, मारा थोड़ी। गुस्से में बोले। गुरुदेव, हम तोहार आवाहन करत हई और तुरंत आवा एकदम सट से। इसी क्षण आप आइए। जय गुरुदेव अमरीश पुरी, जय गुरुदेव अमरीश पुरी। प्रकट हो गुरुदेव, प्रकट हो, प्रकट हो गुरुदेव। नाहीं बनत, बहिन मतारी एक कौन छोड़ब। प्रकट हो गुरुदेव, प्रकट हो, प्रकट हो गुरुदेउआ, ए गुरुदेउआ, प्रकट हो, हो प्रकट। अरे बापा रे। गुरुदेव, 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 गुरुदेव। तोरी मैया गैया मारा। गुरुदेव। कवन है रे तैं? हम उनकर चेला है। चेला? हाँ। तैं तो आधा चेली लागत है। लेकिन चेला है। हाँ? चेला। चेला है, ठीक है, लेकिन तैं हमें मारे काहे के? केथा भी तो बुलावत है। तैं के बुलावत है सारे? हम गुरुदेव अमरीश पुरी बुलावत है। हाँ, तू नहीं बुलावत हो, हमरे गाड़ी में डंडा करत हन। तोरे गाड़ी में केथा ते डंडा करत रहन? हाँ? केथा बदे? हमें बीन सिखावत रहन, बीन बजावे। तो बीन बजावत रहन, तो पुना ना आन, तहिए भेज देहन। बिजी रहन ना। अरे का गुरुदेव, तू तो एकदम हमार दिमाग खराब कर दिए है। तोहर सड़ा सड़ा माला पूरा चढ़ाई का हो गया, ये बतावा। तो पूरा करबे का? अच्छा, बजाया है। ते पूरा करबे, तै तो खुदे सारे अर्धनारी लागत है। चेला ना तो चेली लागत है। देख चेला भाई, चेली लागत ना। हाँ, चेली लागत, चेली लागत, चेली लागत, चेली, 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 चेली। जाई क्या? ऐसा ना हो चेला, चला जिन जाए। हमने एक नाते आह्वान करत रहे न कि आज अमावस्या है और इच्छाधारी नाग नागिन पकड़त रहे, लेकिन एक सुबेरे से हमने बीन बजावत है, एक इच्छाधारी न नाग, न नागिन, न ओकर पोंछ, न ओकर गाड़, कौनो नाहीं दिखा। एक नाते गुस्सा है गुरुदेव बुलावत रहे, लेकिन तै चोर कटाई गए। चोर ना, साहब है, समझे? तै उनकर जिंदा चेला है ना, हम उनकर मरा चेला है। उनकरे मरे के बाद ना, हम 2 दिन बाद मर के उनके लगे चला करे। और एक बात जानते, तै से ज्यादा हमरे पास शक्ति है, समझे? अब्बे चाहे ना, तै के भस्म कर दे। गुरुदेव। कहा था गुरुदेव के परम चेलम, त हमने कुछ मदद कर सकत है? बोल, का करे के हो? आज अमावस्या है और पूरा दिन हम, हमार दुनौ चेला सारा दिन बीन बजाए हैं, लेकिन एक इच्छाधारी नाग न नागिन कौनो ना दिखानी। घंटा मिली है, खाली तू ही चलाक है का? आ? और न चलाक होई हैं। अब अमावस्या के ना निकलते उन्होंने, इतवार, सोमवार, बुध के निकलत हैं। इतवार, सोमवार, बुध के निकलत हैं? हाँ। ऐसन काहे होला गुरुदेव? ऐसन काहे की? ऐसन काहे के? उन्ने हर रात अमावस्या के पकड़ाई जात रहेन, इही के नाते। ई गुरुदेव काम बिगाड़ेन है, खाली गुरुदेव काम बिगाड़ेन है। इतना मिले चेला बना देन, बीन बजाई देन, कुल सारे अमावस्या के बीन ले ले निकराई लागेन। दो, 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 दो। चलाक हो गया नाग नागिन। गुरुदेव, ये कुल एको परसेंट हमें ठीक नाहीं लागत। पहिले बताई दिया होते, सपने में बताई दिया होते कि अमावस्या के नाग नागिन जी नेरे। कोहो चेला, तभी नगवा नगिनिया कब मिली? काल मिले, काल बुधवार बाटे। काल कुल नाग नागिन आपस में निकल के चपकौवल करिहे और अंडा देइहे। और ई बताओ, नागमणि के तलाश में है ना? हाँ गुरुदेव चेला, हाँ, नागमणि के तलाश में है। इच्छाधारी नाग नागिन के मणि, मणि निकाल के पृथ्वी लोक का हम सबसे शक्तिशाली आदमी बन जाब, सबसे शक्तिशाली आदमी। नागमणि हासिल करना थे, हम चपाई करे। फेचकुर फेंक के मर गए रहे। हैं? और गुरुदेव मतलब? गुरुदेव फेचकुर फेंक के मरा रहे हैं? और का? नागमणि ऐसे हासिल थोड़ो न होए। तब कैसे होए चेला? ओके भी तो नागिन साथे ना सुहाग रात मनाए के पड़ी। नागिन के साथे सुहाग रात? हाँ। ई गुरुदेव को ना पता रहा, गुरुदेव मरे के बाद हमें बताएन है। अच्छा, मतलब गुरुदेव को ना पता रहा कि नागिन साथे सुहाग रात मनाए के बाद नागमणि मिले। हाँ। तो भाई गुरुदेव चपाई गए, तो चपाई गए। हाँ। कौनो बात नहीं। हमारे गुरुदेव। हम इच्छाधारी नागिन के पहले पकड़ब, ओकरे ऊपर जादू मारब, ओके बस में करब, एकरे बाद ओसे सुहाग रात मनाई। तब बीन बजाई के नागमणि निकालब। ये हुए। एकरे बाद नागमणि दे दे ना उ। हाँ। तुरंत दे दे। अब तू जा, तार काम खतम है। जाई? हाँ, जा, तार काम खतम है। जा। जा, जा, निकला। और सुने, तोहार नमवा का है? नर्मदा। नर्मदा? नर्मदा। अच्छा, नर मादा। हाँ। ई नाम तार ठीक ना, एके बदल ले। नर प्लस ई नाम ठीक ना, तू अपन नाम ना मरचेली रख ले। मरचेली। मतलब? मतलब मर मतलब मरा, चेली मतलब चेला। हाँ। तू चेला रहे, मर चुका है, मरचेली रख ले, एक नंबर। हाँ। समझा ना? और सुना, गुरुदेव से जाके कह दिहे, गायब होइ गो चेलवा। अच्छा भा, बहुत बढ़िया भा। जना गुरुदेव के मरलावा चेलवा आके बताई देस, नहीं नगिनिया हमरा चाप लेत, हम न फेंक के फेंक के मर जाए। हाँ, गुरुदेव, सही बात है तू। लेकिन अब मजा आए। अब बिहान नाग नागिन पकड़ब, और पकड़े के बाद पहले नागिनिया के साथे सुहाग रात मनाइब। हाँ। सुहाग रात। एकरे बाद नागमणि निकालब, फिर ई दुनिया के सबसे खतरनाक आदमी, सबसे शक्तिशाली आदमी बन जाब। कहाँ से गुरुदेव, हमरा सुहाग रात मनावे देबे? बिल्कुल मनावे देब। जब हम मनाए ले नगिनिया के साथे ना, तब तहू मनाए ले। अउ तै सुन, तै नगवा के साथे मनाए ले। कुल चले गुरुदेव, कुल ओके चले। सारे जादू मार के एकदम मदहोश कर दे, तै ओकरे साथे मनाए ले। ठीक बा। हाँ। नगवा। आज संध्या होए वाली बा, कल सुबह होए, कल इच्छाधारी नाग नागिन मिलही। हाँ। आवा जा, रोमांस करा जा, तोहरी सबकी ऐसी तैसी चापी। बिहान अंडा ना दे दे, अंडा दे से पहले अंडा देवाई दे। कभी रात कटे, कभी रात कटे। जय गुरुदेव अमरीश पुरी। गुरुदेव।